अरे कवन जतनिया लगाई हो रामा, कवन जतनिया लगाई हो रामा, होई लागै थोर बहुत कमाई हो रामा। अरे चुलबुला के बप्पा, सुनत हा? मटकउ का बहिर होई गा है, हम नाहीं सुनत हई। का बारे? अरे सुनिया नाहीं, आज झुल्लर दादा के नाती भवा, नाती। हम का करी मटकउ? झुल्लर दादा के नाती भवा तो का चली हम उनके नाती खेलाई, हम गेदहरा खेलाई? कुछ सोचे विचारे लागत, आई जाती मटकी पुट्ट धनी पनौती लगावे। झूठा के फालतू बात करे आई जाती मटकी। अरे चुलबुलवा का बापा, फालतू बात नाहीं करत हई हम। हम कहत हई चला लड्डू वड्डू बाँटत बा, पता चली बा। चला अपने सब ले आई लड्डुइया। अरे तो उनके खानदान में पहिला गेदहरा भवा, वो कहा 5 साल बाद। बहुत खुशी भा है झुल्लर दादा, वो पैसा वैसा बाँटत है, लुटावत है, बतासा वतासा, टाफी वाफी, आ लड्डू हमारे जन मोतीचूर के मंगाए हैं, पूरे गाँव में बटावत है। है मोतीचूर के लड्डू? अरे फुरै रे चुलबुला का माई। हाँ, हाँ, सही चुलबुला के बापा, सुने न मोतीचूर के लड्डू वहाँ चार चार पाँच पाँच ठी बाँटत है एक मनई का। अरे तो चल फिर, देर काहे करत है, सलवाइनू का बुलाए ले, तने तीन मनई रहा जाए तो पाँच पाँच छह छह ठी मिल जाए तो 5 ते 15, 15-20 लड्डू तो मिल ही जाए। तो फ्री के माल खाए में देर नाहीं करे के चाही। हाँ, रह जा, हम बहिनी बुलाई ले। अरे बहिनी, ए ललकी बहिनी, तू आवा जल्दी, चल लड्डू ले आई, बटत बा। अरे कहाँ बटत बा दीदी लड्डू? अरे ओनही अपने झुल्लर दादा जौन है, ओनही के नाती भवा बा आज, तो ओनही खुशी में लड्डू, मोतीचूर के लड्डू बाँटत है। अरे मोतीचूर के लड्डू, चला दीदी, चला, चला ले आई। हाँ, चल बहिनी, चल, चला चुलबुला बापा, तू चला। हाँ, चल चुलबुला माई, चल, हम चलत हई। अरे पूरे गाँव भर मा अब लड्डू खूब बाँटी, पूरे गाँव भर मा अब लड्डू हो बाँटी, झुल्लर दादा के भावा बाटै हो नाती। झुल्लर दादा के भावा बाटै हो नाती। अरे चुलबुला बप्पा, लड्डुइया तो यहीं आइगा अपने घर है। हाँ, चुलबुला माई, अब जाए के जरूरत ही नाहीं ना। अरे बनवारी बेटवा, कहाँ बहरियाना हो कुल घर है? अरे लिया पहले लड्डू खाओ, जाया वाया जहाँ जाए क होए बाद में। अरे छेदी काका, कहूँ असनाए जात है हमरे सब। वो नहीं झुल्लर दादा खिया जात रहन हमरे सब, वह लड्डुइया लिए। हम कहन, "इतना दिन बाद तो नाती भवा झुल्लर दादा खिया, चली हमहू लड्डू अड्डू बटत बा ले आई।" अरे तब कहाँ जात हा बनवारी बेटवा? झुल्लर दादा पूरा रुपया दे हैं हमरे सबका लड्डू, पूरे गांव में हमरे सब बांटत है, 500-500 रुपया हमरे सबका दे हैं दिहाड़ी। अरे यार, 500-500 रुपया दे हैं? इहे लड्डुइया बांटत है खाली? हाँ बनवारी भैया, अरे हाँ, हमरे सब कहन कि झुल्लर दादा तू चिंता ना करा, पूरे गांव टोला मोहल्ला में हमरे सब घरे घरे लड्डू बांट दिया जाए। यही बात पे 500-500 रुपया हमरे सब का खट्ट दनी पकड़ाइन, मजा आई गया आज तो। अरे यार सुखे, हमहू बताए होते, हमहू बंटवाई लेते लड्डू यार, 500 रुपया मिल जाता, ऐसे काम हो जाता, खर्चा पानी हमरो निकल जात। अरे बनवारी बेटवा, अब का यार होए, अब कुछ ना हो सकत, जवन सट्टा मिले क रहा हमरे सबका मिली गा। अब तू ज्यादा सोच विचार ना करा, लिया लड्डू खाओ, मजा करा। अरे सारे का मजा करी, देखता भैया सारे गजब दिमाग लगाए हैं दुइनो। 500-500 रुपया खाली लड्डुइया बांटे ताई। पाए गए सारे, ठिकाए गए नहन के तो। अरे छेदी काका, खावा का हो? लावा लड्डुइया दिया हमरे सबका खाई। हाँ, हाँ, रह जा दुलहिन, रह जा, उतारत हई। अरे सबका दी, अब चिंता ना करा। अरे दुलहिन, यही मारा तो तोहरे घरे से लगा लगावे शुरू करा जाता है बांटक लड्डू। हम कहेन कि पहले बनवारी बेटवा घरे शुरू लगाओ, ऐसे अच्छू टोला, पच्छू टोला, उत्तर दक्षिण सब होई जाए तमने। अच्छा लावा यार, छेदी काका लड्डुइया उतारा पहले, लावा खवावा हमरे सबका, बाद में ई कबोधन करे। रही जा बनवारी बेटवा, दियत है तो लबलबान हा लड्डू दिया के तोहार मुँह में पानी आइगा। रही जा उतारत है। हाँ, अरे इतना बड़ा वजन बा लड्डुइया। ए, वजन काहे ना रहा छेदी काका, अबहीं अक्का घरे बांटे थोड़ा वहा। अब धीरे धीरे जैसे बांटा जाए वैसे धीरे धीरे हल्का हुआ जाए। हाँ, तो लिया बनवारी बेटवा, चार चार लड्डू निकाल लिया जा। अरे छेदी काका, हिसाब किताब बाद में लगाया, पहले लावा देखी तोहार लड्डुइया कैसे बा। चुलबुला के माई, सड़ावे ना, तोहर सब हो, चखइ लिया, देखा तो नीक बा लड्डुइया कि नाहीं? सही कहा था चुलबुला के बप्पा, लावा चीख के देखा जाए, नीक लड्डुइया बनवाए हैं झुल्लर दादा कि नाहीं? हाँ, चुलबुला माई, थोड़ी एक एक लड्डू, दू दू लड्डू खाई के चीख तो देख नीक बा। अरे, ई चीखे चाखे वाला सिस्टम ना करा बनवारी बेटा, जान्या। ए यार, छेदी काका, तू काहे परेशान हुआ था, हम ना समझ पावत हई। चीखे से लड्डू ये थोड़ा कुल खा लिया जाए हमरे सब। बतावा ता है, अब नीक ना रहे तो अक्का लड्डू लियो ना जाए हमरे सब। हाँ, लइ जाए पूरे गाँव बांटे सारे। अच्छा, चीख लिया बनवारी बेटा, चीख लिया। हाँ, सारे के, तोरे सब तो और दिमाग खराब करे यहाँ। ता छेदी काका, ये सब बतलाता है जैसे तोहार रुपया लागी बा लड्डुइया में, अपने रुपया से खरीद के लाए है। आ लिया हो सढ़वाइन, तू हमरे मा से चीख लिया। हाँ, सुखेलहवा, लावा देखी तो, कैसे बा लड्डुइया। ए सढ़वाइन, लड्डू एक नंबर के बा, मोतीचूर के लड्डू है, मोतीचूर के, एकदम ताजा ताजा बनवाए के लइके आवते है ये बही। नम, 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 नम। नमो, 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 नमो। नम, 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 नम। अरे चुलबुला का पप्पा, हमें तो कुछ पता ना है, चला जनाबे ना करा स्वाद वाद। अरे चुलबुला के माई, हम हो ना रे कुछ जाना न, रह जा और दो दो ठी खाई देखता। हाँ, लिया सढ़वाइन, तू और दो चार ठी चख लिया, वही ना जब स्वाद पता चला। नम, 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 नम। नमो, नम, नम। अरे बस करा, बस करा बनवारी, अब केतना चीखनी चीखता है तोहरे सब। 10-10 लड्डू खाई गया, वहीं तक तोहरे सबका स्वाद ही नहीं पता चला। छोड़ा बनवारी, हटा, छोड़ा हो दुलहिन, हटा, अबे पूरे गाँव बांटे के बा लड्डू हमें। अरे सब तो चिखने में ऐसे खतम कर दिया बा कुली। ए छेदी काका, तू काहे राजू इतना परेशान हुआ था, जैसे तोहार रुपया लाग बा लड्डू में। हाँ, जवान बात करता है। अरे छेदी काका, लड्डू ये बहुत मस्त बा पूरे, अब वही पता चली। और खाई ली जल्दी जल्दी, बहुत मस्त लड्डू बा। अरे बस करा सारा ने रे, ई का करती है, ये हम हवाई का खाती है तू तो जैसे हाही। अरे दुलहिन, अरे अब ना खा रे, पूरा लड्डू ये ना खतम करा रे, पूरे गाँव बांटे में हमें। चुप रहा यार छेदी काका, अब खा दिया। अरे राम हो, इन्हन तो कुल लड्डू ये चट्ट कइ गए। आह, अब वही के जाए के मजा आए। आह, मजा आइ गए। चुलबुला के भाई, तैका मजा आए रे। सढ़वाइन तो खाई हो पेट भर के कि नाहीं लड्डुइया? अरे जीजा, मजा आइ गए, बहुत मस्त लड्डू रहा, मोतीचूर के एकदम ताजे रहा, नरम नरम, मजा आइ गए गांठे। अरे चुलबुला के बप्पा, आज तो हमार पेट एकदम फुल होइ गया, अब खाना वाना ना बनावा जाए संझा के। अरे हमारा टंकी फुल होइ गया, अब खाना वाना का होए? अरे छेदी काका, अब का होए हो? तो बनवारी कुल घरे लड्डुइया यही साफ कइ दी रे। अब गउँवा में का बांटा जाए? अरे सारे, अब जान लिया, अपने सबका भी अधनिक चाहेगा। झुल्लरवा पता चाहे तो अपने सबका सारे गोली मार दे। अरे तो छेदी काका, अब का करा जाए? ए सुखे बेटवा, अब हमारा दिमागवा नाहीं काम करत बा, काव करी, काव ना, हमरे तो कुछ समझ में नाहीं आवत बा। ओ रे दादा, हे देख रे सुखवा सारे, ई तो झुल्लर दादा फोनवा करे लागे। अरे मोरी भैया, अब का होए काका? अरे देखी सारे का करता है, फोन करता है। हेलो, हाँ झुल्लर भैया। अरे सारे छेदिया, कहाँ है इसुरे ताई? अरे भैया, नहीं बनवारी घर आई, वह लड्डुइया बांटे का आए रहे। अरे सारे छेदिया, 2 घंटा होइ गया लड्डू बांटे तनिका पठन सारे, 500-500 रुपये दिहाड़ी दिहन, सारे अबहीं तक कौनो घरे लड्डू नहीं बांटिस। सारा हुआ बनवारी घरे जाके डेरा डाले, तोरी ऐसी रह जावत है। अरे सारे सुखवा, झुल्लर आवत है, सारे अपने सबका हेरत। कहाँ है रे छेदिया, तोरी ऐसी का तैसी? अरे झुल्लर दादा, ई का पता हो, हमारे सढ़वाइन का काहे दागत है? अरे बनवारी बेटा, तोहरे सढ़वाइन के ना दागत है हो, यही बुढ़ावा छेदिया सारे सुखवा के दागब हम। अरे का होइगा हो झुल्लर दादा, काहे इतना गुस्सान है? सुनेन कि आज तोहरे नाती भा बा तो यार खुशी उशी नाहीं मनाया हो झुल्लर दादा, ना लड्डू वड्डू बंटवाया। ए बनवारी बेटवा, लड्डू 5 कुंटल मंगाए रहन, एनहन का ठेका दे रहन छेदिया का सुखवा का कि पूरे गाँव बांट दिहा, लइ जा घरे घरे लड्डू, 500-500 रुपया दिहाड़ी दे रहन सारेन का। अरे का कही, हमरे सबको तो अक्का लड्डू ना मिला अबहीं तक। अरे आज दुलहिन, लड्डुइया तोहरन सब तो खाया कुली घर है, कहा था कि एक्को लड्डू ना पाया। का कहा बुढ़ऊ सारे, अब झूठ बोल के हमरे सबका फंसावत हा। सारे कुल लड्डू अपने दुनो जने सारे गपत कइ दे होबा, कहूँ भूसा उसा में लुकवाए होबा लइ जाए के। झुल्लर दादा, ना सारेन का छोड़ा, ना सारेन का दाग दिया तो। सारे बहुत हरामी मनई है, एक नंबर के फाड़िया है। तावत हार 500-500 रुपया और लइ लिहिन सारे, और लड्डुइयो का जनी कहाँ गपत कइ दिहिन। अरे तो हम एनहन का सारेन का छोड़ब ना, हटा तो बगलिया तो बनवारी बेटवा, हटाओ सढ़वाइन, हटा। आज एनहन का सारेन का गाग दियब हम। अरे भैया, ई दागे ना भैया, अरे हम झूठ नाहीं बोलत है। अरे झुल्लर दादा, हमरे सब सही कहत है, कुल लड्डुइया नहीं बनवारी खाई गए। हो तारी ऐसी तैसी, सारे हमें बेवकूफ समझे है, सारे कुल लड्डुइया इनके कुल घरे तीन मनई है, खाई लई है कुल लड्डू, अतना कुल ले रहा। अरे पूरा ही कहत है हो झुल्लर भैया।